दुकनिया पे राशन आइ गवा बा। जेकर जेकर राशन कार्ड बना होए, जाए के राशन ले। अरे भइया झिंगुरी, का हल्ला मचाया सुबेरे सुबेरे? भइया, हमार भैंसिया बियान बाटे। हाँ, वो खुजरी खाए बरे सबके बोलावत है। भैंस बियान बा, एहमे कौन बड़की बात बा? बड़ी बात नाहीं बा, तू बियाइ के दिखावा। अरे यार, ऐसे उल्टा पुल्टा काहे बोलत है? उल्टा पुल्टा बोली ना तो का करी? जब इतना चिल्लाए चिल्लाए के बोलत ही कि कोटा में राशन आइ गई बा, कल से बटे, जेकर जेकर राशन कार्ड बना बा, राशन कार्ड लेके पहुँचे, कल सुबेरे 9 बजे से शाम 5 बजे तक राशन ले ले, तब पूछत आऊँगा। अरे तो मर्दवा, ऐसे बताई दे, काहे पर 3 घंटा ऐसे घुमावता, ऊट पटांग को बात करता है। एक तो जीव जरा वैसे पीटत पीटत एका, तू वहीं अलूल जलूल पूछबा त का होई? इतना तेज से चिल्लात ही, सबके गोहरावत ही टोला मोहल्ला में। दुनिया सुधर जाई, तू ना सुधरबा जब तक तोहार बियाह ना होई। अरे यार, बियाह ही ना होत बा, का करी, अपना से कैली? तोहरे कोटा पर कौनो ऐसा योजना नाहीं आए बा रड़ुअन के बरे? कौन योजना? यह है कि जेकरे परिवार बा, ओका बरे चाउर गोहूँ आवत है, बाँटत है, आ जेकरे नाहीं मेहरारू बा, तो सरकार भेजे ओका रड़ुअन के मेहरारू बाँट दे। बा व्यवस्था। कहाँ? जा थाने पे, एके एप्लीकेशन दे दे, होइ जाए। अरे यार, काहे फोकट में पिटवावे चाहत है? एक तो नया इंस्पेक्टर आई बाटे, वो और ऐसे खरुआन बाटे। वह चार डंडा पीछे देते ना, तो सारी तोहार बकच्ची झर जाते। चली। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, यह महीना के राशन कोटा पे आइ गवा बा। कल सवेरे 9 बजे से 5 बजे तक राशन बटी। आपन आपन राशन कार्ड लेके पहुँचो। का करता हो? काहे बजावता टीना? भैया चौराहा पे नाच है, वह बड़े डुग्गी पीटत है। अच्छा, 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 एमे डुग्गी पीटे वाली का बात है? हम कहा बताई दे सबके, और कोटेदार है ना, उनके मेहरारू को तीन चार ठे लड़का भवा है, वह नाच करत है। अरे यार, डुग्गी जिन पीटा, सुना, जब साँझे के नगाड़ा बजी, हारमोनिया बजी, खुदे लोगन के पता चल जाई। हाँ, यह दुनिया बताई दे ताकि सब कह रहे खाना वाना बनाए के तैयार रहे, हाँ, पियरा उयरा, बोरी ओरी लेके तैयार रहे, साल ओल लेके, जगह रेछे रहे पर। तो बढ़िया बा, हम चलते हैं पहले तो जगह रेछ के बैठे। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, यह महीना के राशन आइ गवा बा। सुबह 9 बजे से शाम 5 बजे तक राशन बटी। जेकर जेकर राशन कार्ड बना बा, राशन कार्ड लेके पहुँचाए। का हो टकलू, का बेचत हा? होश में बोला, ना भाई तोहे के पीटब। आना रहा का, तोका देखात बा हम का करते ही। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, तो हमें का बतावत है? हम यहाँ डुग्गी पीटे आए हैं। हम तो चिल्लात है, लड़ा ले, तोका समझ में नहीं आवत बाटे। यार, पूछ लिए तो कोनो भेजा होई के का? फिर से बताए दे हमका। यह महीना का राशन कोटेदार खिया आइ गया सरकारी गल्ला। और जेकर जेकर राशन कार्ड बना होए, कल सवेरे 9 बजे से शाम 5 बजे तक मिली। राशन में मीनू का है? उचित मान मसाला डोसा मिली। ओकरे बाद दुई समोसा हरियर चटनी के साथ, फिर बाद में पनीर का पकौड़ा है, पनीर का सब्जी है, दुई मेल का कचौड़ी है, दही बड़ा है, पानी पूरी है, रायता है। यार, राशन का मीनू पूछा तो भंडारा का नहीं बतावे लगा। देखा, फालतू बतकही मत करा, हाँ? और हमका डुग्गी पीटे दे, पूरा गाँव में पीटे के बाटे, फिर राशन व्यवस्थित करे के बा, कल तैयारी करे के बा हमका, कल बांटे के बा। बोला, कैसे आ जैसे तू ही कोटेदार है? अरे यार, कोटेदार खाली नाम के हैं, मालिक हैं, सारा करमठ हमें के करे के पड़ा था। बतिया सही कहे। एक बात कही, एक जगह डुग्गी पिट दे ना, हवा वही मेर के पूरे गांव के पास पहुंच जाता है। कहाँ? आवा चला बताई थी, हमारे पीछे पीछे पीटा ही जम के। यहाँ से पूरा गांव सुन ले। हाँ, काहे ना सुन ले। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, यह महीना के राशन कोटेदार खिया आ चुका बा। कल सवेरे 9 बजे से शाम 5 बजे तक मिली। जेकर जेकर राशन कार्ड बना बा, उ राशन ले पहुँचाए। अरे यार, और तेज तेज बजावा, सुनात नाहीं तो पूरे गाँव वालन के। का हो झिंगुरी, हियाँ का बजावत हा? आइ गे, दूसरे के भट्ठे में टांग अड़ावे। अरे भैया झिंगुरी, हियाँ काहे बजावत हा? फिर आन्हर आन्हर, देखत ना यार, डुग्गी पीटत ही। हियाँ डुग्गी पीटत तो पूरा गाँव वाले सुन लेही। अरे इनकर नाम है बनवारी और ये हैं सब पे भारी। ये अपन मटर रखावे पर आए यहाँ। यही बहाने बजाए के चिड़िया हड़ावत हन, चिरई चउआ। इनके मटरिया में लागत है ना, मटरिया फरी है, साठा मटर है, अब फरत है बहुत जम के, मिठऊ मटर है। का यार बनवारी, हमरे साथ धोखा? धोखा तो हम पहले से जानत रहे, लेकिन इतना हम भुलाई गए। अरे यार, कोटेदार के काम ही आहे। ई पैसा तोसे लेबई, वसूल करबई, यो समझ ले, तोहरे राशन में काट देबई। हमरे लगे टीना वीना बा नाई, इनका देखा टीना, हम बढ़िया पिटतौ नहीं, तनी पीट दें तो का भवा? 2 घंटा के टाइम बर्बाद कर दे, अब तो हम लौट जा गवा होइत है। हाँ, वहाँ दुआरे बोरा रखब, अंदर रख के हम तेराजू राजू सेट कर दे, तिरपाल बिछाए के, ताकि सुबेरे 9 बजे से बांटे लागे तो बंटाए जाता ही। अरे गुस्सा जिन, प्रधान कुछ ना बोली। प्रधान से लेना देना नहीं बा, कोटेदार से लेना देना बा। का हो भैया कोटेदार, राशन बटत बा? नाही, मेहरारू बटत बा, आवा लई जा। अरे यार, काहे गुस्सात, आप बताए नहीं सकता? काहे ना गुस्साई, जब पूरे गांव में डुग्गी पिटान बाटई। हाँ, हाँ, डुग्गिया हमहू सुने रहे। ए, टकलाहू पीटे रहन। ए, हमार नाम झुंगरी है, टकलाहू नहीं, ठीक से बोला, नहीं होश में आ जाबा वहीं। अच्छा कोटेदार साहब, ये बतावा काव काव आइ बा? अरे यार, अकेल मनई है, लई ला 5 किलो चाउर या 5 किलो गेहूं, और का? चीनी उनी नाहीं आइ बा? नाही, चीनी उनी नाही बा। अरे हम देखा है आइ बा। अरे हमका दे दे, केहू बताउब ना। झिंगुरी, दे 2 किलो चीनी इनका। जा अंगूठा लगावा। का नाम है? सुखे। पिता के जी का नाम? हक्के। केहू के बताया जिन गाँव में कि चीनी आए बा कोटा में, समझा कि नहीं? नहीं बवाल हो जाए, तोहका दे देते हैं अपन जान के। अरे तिलवा ले गइले राजा बोतल में भर के, हम रसनवा ले आयो झोरा में भर के। हाँ सुखे काका, बड़ा खुश है, कहाँ गए रहा? ग रहे बराते। अपने? कलुआ, जीव मत जराव हमार नाम लइके। अरे सूधे बोल सकत रहे कि नहीं? तोका नहीं पता बा, डुग्गी पिटान में राशन बटत बे आज? हमका नहीं पता, हम तो रहबे नहीं बे गाँव में। हाँ तो 420 से फुर्सत पाओ तब ना, हमेशा तो बहरन रहते। ढेर के तीन पाँच मत बोला, नहीं धुल चट गारी देब ना, देह हरियर हो जाई। और का तइन कह सकत है? अरे सुखवा, कहाँ से लौटा है? अरे पापा, हमहू पूछत है, अलबी तलबी छाड़त है। बताओ काहे सूधे? तोर इतनी मजाल कि सीधे बात नहीं कर सकते हम लोगन से। अरे बनवारी भैया, तू अच्छी तरह जानत है कि आज राशन बटत बा। कोटेदार भुलावन का का बांटत हैं? कोटेदार भुलावन का कुछ नहीं बांटत हैं। तब फिर कहाँ गए रहे थे, का लेके आवत है? मतलब जौन सरकार भेजे बा ओका बांटत हैं। कोटेदार भुलावन अपने लगे तो कुछ नहीं बांटत हैं। उ चूतिया का अपने लगे से बांटी, अपन बुखार तो केहू के देबे न करी। हम्मे ओकर बुखार चाहबो न करी। तोका का का मिला, ई बताओ। 5 किलो गोहूं मिला, 5 किलो चाउर, और का? तुम का टांगे यहाँ? कुछ नहीं, बाजारे गए रहे, उहे सर सामान लिए आई। बाजार तो वो मेल बा। बजरिया से होई के तब गए रहे। अरे, ये तो चीनी है, यार, एकरे मतलब चीनी बटत बा। देखा, झूठ मत बोलब बनवारी भैया, हम तोहसे। कोटेदार भुलावन हमका चीनी दिहेन है, आ कहेन केहू से बताया जिन, तू जबरदस्ती देख ले तो ओमे हमार गलती ना आइब। हाँ, चीनी देहेन है, बताई देते ही बस, अब हमका जाए दे। ओका तो जाइन देब, उनका ना जाए देब। कोटेदार भुलावन, हम आवत ही। कोटेदार भुलावन, तैयार रहा, आवत ही हम। अरे हम केहू के ना बतउबई, दे तो पहुँचे। आओ कोटेदार, राशन बटत बा? नाही, गर्लफ्रेंड बटत बा। क्यों रे, होश में बोला, नहीं उठा के पटक देब ना, मुड़े में जौन बाउंड्री बची ना, वो गायब हो जाई। ये बतावा, चीनी आए बा ना? नहीं यार, चीनी उनी नहीं आए बा। सुखे काका लेके जात रहन देखे, अउ वो कहन कि हमका कोटेदार दे आए, बताया जिन केहू के। अरे यार, चीनी आए बा। तब काहे झूठ बोलत हा? जानत रहा, झूठ बोले पाप लागत हा। झूठ बोले पाप लागे या ना लागे, गाँव वालन के राशन खाए पाप लागत हा। चीनी आए बा, लेकिन भगेलू काका के बिटिया के बियाह परा बा, वही में देग बा। यह बार तू लोग मत ले, केहू गरीब के भला हो जाए। ओ भगेलू, जेकरे पास बुलेट बा, चार पहिया बा, वो गरीब है ना, बाजार से चीनी खरीद के नहीं बियाह कर सकते न? सरकारी फायदा सब बड़कवा बड़कवा उठावत हैं, और ओकर साथ देत हैं एन भ्रष्टाचारी जैसे कोटेदारन, इनका तो शिकायत बीडीओ से करे के पड़ी। बीडीओ से करा, चाहे आरडीओ से करा, चाहे प्रधानमंत्री से करा, कुछ ना उखाड़ पाइबा, समझा कि नहीं? लेक हो तो ले 5 किलो चाउर और 5 किलो गेहूं, और नहीं तो निकला हियां से, अंगूठा लगा के जाए के पड़ी। माने कि ले चाहे ना ले, अंगूठा लगावे के पड़ी। हियां आइगा तो बिना अंगूठा लगाए जाए ना दे। अरे कोटेदार साहब, हमका बहुत परेशान करे रहन। ग रहे डुग्गी पीटे दे, जो है न बनवारी, लेकिन अपने मटरे में हमका चिड़िया हड़ावे बरे डुग्गी पिटवाई देहन, कनिस्टर बजवाए न। तब तो ओकर हाजिरी तोहरे राशने से काटब। तू हमार राशन काट दे, तो हम तोहका काट देबे। हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। और हमार नाम है भुलावन कोटेदार। राशन भूल जा तू। वही तोहका इतना हम मारब ना, तो तू अपन नाम भूल जाबा, भुलावन प्रसाद। राशन तो ना मिली, कंप्लेन करा के कहले है ना, जा कंप्लेन करा जहाँ करा। जात है फूलपुर ब्लॉक में करे कंप्लेन तोहार, बहुत होई गए तोहार। फूलपुर ब्लॉक में करा चाहे प्रयागराज में करा, कहूँ कुछ नहीं उखाड़ पाइबे। अरे हम कहते कलुआ कॉलर जिन पकड़े, तू कोटेदार होबे अपने घरे के, आज हम तोहका बताउब। का बतउबा? अब त राशन न मिली, जवन करे क होई कइ ला, हाँ? काहे हाथ उठाया? और जात है एफआईआर दर्ज करे थाने में कि कोटेदार के मार के ओकर सारा माल लूट लइ गए। ई झूठ केहू मनबे न करी। हम गवाही देब त काहे न मनबे? कोटेदार के धमकाएन, मारेन, ओकर सारा माल लूट लइ गएन। सरकारी माल लूटे के जुर्म में 10-15 साल तक जेल जाबे करबा दुनो जने। तै हमका फंसावत है? के पापा, इनका हम छोड़ब न, थाने जाए लाए छोड़ब न इनका, तै जइहीं कहाँ से?